बताई, घर में बहुत गर्मी होत रही, हमहू कहेन चार आम फरा बा हमरे पेड़े में, रखाए वखाए ली, थोड़ बहुत खाए वाए के मिल जात है, गिरत खाए वाए लियत है। नहीं तो दूसरे के पेड़ में का जाए, सब जने बोले बोले, एक वजह से हम अपने पेड़े बावत हैं। पैसो नींद नींद बहुत जोर लागत है, चली जल्दी से सोए ली। ऐसे कृपा करा बजरंगी, आवत रही हर साल। का बेटा कलुआ? तू या कैसे? कस पुजारी उजारी बन के बैठा है? कुछ काम वाम ना राम कर ला, ढोंगी बाबा बन के कुछ कमाए वाए ली। चला तोका टहरा लाई, आम आम खवाए लाई यार। चला। बैठा। चली? चला। यार, दादा, कतना भारी है इस पे। अरे, रुक, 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 रुक। का बा? घूम के हियाँ पहुड़ा बा। पता नहीं, सार रोजे यहीं पर आ रहा था। चला, देखी का बा। चला। मग्गू! कौन है रे? का हो? पहुड़ा है? क्या ताहे सब आई है? हम कहिए कहीं चला घुमाए उमाए लाई, तू का आम वाम खवाए लाई। तो आम वाम जा तू रूल लिया, का करी? पाके नहीं तो तू अब रख। कैसे तो सधुआई के बात है, एकदम सधुआई है का? कुछ कमाए वाला रहा ना, हम कल ढोंगी बाबा बन जी, वही कुछ कमाए उमाए लिया। तो कमाए कि ना करू? कुछ ना कमाने आया, पहुँच गए वहीं में। हाँ? और का यार, एकदम साधु खान बैठा रहे हैं जैसे। तो ये देखी, खड़ा हो, खड़ा हो। ऐसे साधु बनवा? तो और कैसे बनी? प्लाजो पहने के आई होगी। प्लाजो पहने से पंडित। तो ई का पहने बा क्या? ये सही पहना। तो कैसे ओढ़ा पहने? जाता है, ये पहनबा तो फिर सब जान ये ढोंगी बाबा हो। चला, बाबा बनाए, बनाए। सोची था यार, पैसा वैसा ऐसे कि बाय ना। हाँ। कोनो ये काम करा जाए कि बढ़िया पैसा कमाओ जाए और तेल डलावे गाड़ी वाड़ी में बढ़िया खूब घूमा जाए। एक ठे बात बताई, हाँ। हम तोरे देवा कि ना? हमार तू ले बदियम पहले पैसा आधी बतिया हो जाए ना, देखा। वो नहीं, जौन टुनटुन दादा के ना, टुनटुन दादा जौन रहे ना है, हाँ। मछरिया के तलवा जेके बड़का ना बा। हाँ। मछरिया इतनी, पहले इतनी बड़ी, पहले इतनी बड़ी रही। जब अब अइले तो लोग रहा, हाँ, लेकिन अब बहुत मारे रहे। मारे तो बहुत रहे हैं, लेकिन कि तीन जने हैं कि मरिए तब की तो नहीं कमा रहा है। देखा, अब इतनी बड़ी मछली भय बा, और वही जानबे क्या थे, टुनटुन दादा गुजर गए, तो चला गए ऊपर। नहीं बेटौना भाई। उनके बेटवा बाटे, और उनके बेटवा में लाग बा सरकारी नौकरी, और बड़ा हाँ। होए स्कूल में पढ़ावे। पढ़ावे। और भाई कै बजत बा हो? तीनों सही ना बजत हुई। तीनों ना बजत हुई। हाँ, तो 2 बजत बा। 2, 1, 2 बजत हुई। बढ़िया बड़कनी कचिया ले चला। ज्यादा ना, आज तो ज्यादा ना। एक बोरिया मरबा का, दुई बोरिया मरबा, तबो बिक जाए। बताई काहे? काहे से आज कोमलपुर के, गेंदीपुर के, और बीकापुर के बाजार बा। हाँ। तीनों जगह बाजार बढ़िया लागे। यही, यही, यही तो जाबे, यही, हाँ। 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 अगर ज्यादा, ज्यादा 1000 रुपया कमाओ, 3000 रुपया मिले। और सुना, सब जने लावा जी पैसा यहीं रख के, फिर गिन उन के गाड़ी निकलवा जी। गाड़ी, गाड़ी उतने पैसा में ना निकले, लेकिन ई बाय, इधर की गाड़िया पड़ी बा घर, कल मैं तेल डलवा। घोमा तेल डराई बा, चार, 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 घोमा जाए। और ले चला जे खेता होता ना, अमिला मारा जे, वो इस तरह खूब हाँ यार, घोमा जाए। धाने सीजन आइन के बा, अमिला मारे काम आए। बियर उयर में लगाओ, नहीं हो जाए 3 बजे, तो कहीं बताओ ना, आ जाए। चला करे पहले, हाँ। बोरिया झंखड़ा लेके चला मारी आवा जाए मछली। साइकिल से कैसे साइकिल चलवा? से चला जी। अरे यार, तू हल्के में दियत बाटा, ई साइकिल नहीं, घोड़ा आटे, घोड़ा। यहाँ पर तीन चार जने बैठ सकते हैं। चला बैठा, तू घूम चला बात बैठा, करते हैं। ये ठीक। हम चलउबा यार, हम ड्राइवर, असली ड्राइवर हम ही वही। देखा यार, वही बनवा के लाया ना, नहीं बैठा। छोड़ दिया। भैया डंडो बैठ गया। बैठा, बैठा। अरे डंडो बैठ गया साधु। अरे कब निकाल दिया, नहीं मजा कम आवत बा। पहले रही। तो धुआं के बात है। चला। ये हमारा ही दे, हम पाई दे। अरे घंटिया ना बजाओ यार, बजाओ तो केहू आज सुन के। यार हमार गोड़वा बाजत है। अरे जब प्लाजो पहने रहबू तो बाजे तो हइये। उतर के प्लाजो अपन निकाल के सही कर दे तब ना बाजे। और टोपी ओपी कहाँ लगा ले रहे? टोपी ओपी फेंका। फालतू वाला काम करे थे। बार बार कहा तुम टोपी ना लगाओ। नहीं यार, हमका जी ठीक समझ में आवत बा। का आवा, अब का कह दे है? हमो कौन चीज रखावत रहे ना? अच्छा, हाँ, आम रखावत रहे यार। हाँ यार। देखा, हम आम रखावत रहे, हमें दादी भेजे वाले आम रखावत रहे। अगर यार अब हम ना रखौबे, चार पाँच आम गिर गए, और न पौबे तो हमें दादी बोलबो करी है। तो कौनो ले हो जाए। एक काम करे यार, तू बताई। हाँ। तू जा आम रखाओ, तू बड़ा बाटे, तुमसे बड़े बाटे। प्लाजो वाला कहूँ फिर इनका भेज दे, बहुत सधुआ लगे। इनका हमें लगे भेजा, तू जा यार, हमारा आम वाम रखाए जा, और जौन पाया वहीं रख दे, अब हमें सब जाके मछली उछली मार के लेके उबे। ठीक। चला जी, सब ये बाजारी बेचे। हाँ, हाँ? हम दा पैसा वैसा। अरे पैसा पूरा मिले यार, बराबर। हाँ। आओ बैठा। आम वाम रखाते ही दे। अरे काहे ना मिले यार। बड़ी गर्मी है। जब से मास्टर बन गए सारे, कहियो छुट्टी ना मिलते, आज छुट्टी मिली है। जवन गर्मी है यहाँ को लोग घरे बरे में तो घर में बड़ी गर्मी है कि तो जाई कि तो आज शनिचर आ जाई, स्विमिंग पूल वूल में कहूँ नहाई, लेकिन हमरे के यहाँ बने ना है ना कहूँ। अवध वाले में तो बड़ा पैसा लियत है। एक ठो वीडियो देख रहे हैं, दर्शन नगर में बाय। चली तैयार होई, तैयार तो भइये है। चली बढ़िया वीडियो वीडियो बनउबे। चली बलाई सबका। कभी भाई पानी बरसे लाग, रुका है यहीं। अब देखा नहीं हो जाए तो जाबे। सोचे रहन गर्मी बहुत तेज होती है, लेकिन सब गर्मी यहीं दूर होई। अब जाई नहाब वहाब तो उबे तो आगे फिर जौन काम धाम रहे करबे। तो भैया पानी वानी बंद होइ गवा, बहुत तेज बरसी गवा, गाड़ी वाड़ी पोंछ ली, अब निकरत है, अब चली। बहुत बुरा बारिश है साला, उधर तो हुआ, अभी बारिश है। चल सही, अब वही नजारा तो सबका दिखाओ। हाँ। भैया हम तो उनका कहा था हम स्विमिंग पूल में चली नहा ली, तो हम पहुंच गए हैं, चलती नहा देखे। अरे सारे गिरा देबे यार का? अरे यार थक गए ना, अब तू ले चला, कहे से हम बहुत जोर थक गए यार। जा यार, जब ऐसे लग जाता मछरिया ला के ले जाए। अरे यार, मछरिया लाओगे तो देखा जाए। चला फिर बेटा, बैठा पीछे। ले तू ले चला, थका लाग गवा यार, इतनी दूर लाओ लाओ, घाम है ना। हाँ। चला हाली, मास्टरो आज बहुत मारे। अरे यार, बिरिकिया ना रख तो तू ले जा, खोज दे बटे खेतवा में। रुकत तो है यार। आराम से, आराम से। इस पैदल चला जाए। यहीं खड़ी कर दे फिर। चला पैदल चला जी, बढ़िया मार के लाओ जी मछली। आज चला। आज दोपहरिया बोरिया वाले यार। बोरिया है बहुत मिल गए यार। अच्छा, हाँ, जौन धरा करा हो जो। हाँ, तब की गवा करा। कटियो वटियो है सब है ना। हाँ, वही घर की चला आओ करा, जब मारे रहा। आज चला के तो हथवा लगे पकड़ा जाए। ए, पकड़ ना पौवा, कटियो ना पकड़ा जी, सीधे। यार, ये सच्ची बहुत ज्यादा गर्मी होत बा ना। हाँ, पंखा उंखा हइयो ना, ना अपने के यहाँ। अरे यार, ये खेतों में क्यों पंखा लगाए? देखा, मछरिया पकड़ा जे, देखा जे, बढ़िया पैसा हो जे, पंखा का कूलर खरीदा जे। वही तो। और घर पलस्तर करो जे, एसी लगवा जे यार, तू बता बेटा। आज मछरी मारा जे, पैसा हो जे। कि का सोचे बाटे कल ही होगा मछरी मारे, कल खुदे आपन ताल होई जे, खुदे आपन मछरी डावा जे, खुदे निकाला जे रोजे। ठीक है। चला वही पेड़वा बैठा जे, वहाँ देखा वहीं छाँव है। हुआँ छाँव बा? हाँ, वहाँ देखा पेड़वा डाँड़िया बैठ के उगरा जे। अरे, एक तलम लाऊंगा वो बात। हाँ, वह तो एक ता कहा था, हम देख के घर चला। चला, हम बैठा जाए, आराम से मछरी मारा जी। ई का करत बाट्या? मछरिया पकड़े के डंडा तूरत हई। अरे, एथो लइके बंधबा मछरिया का, का? तब का मतलब, कटियवा जेबे में रखी, रस्सिया बांध ली, तो फिर वही रात पकड़ा जे। हाँ, चला देखी कैसे मरबा तू। चला। रसरी वसरी लइके आए, हमहू लइ ली यार। लइ ले का डंडा वही। तुहसे ना टूटे उ डंडा। तो तुहिन तूर के दिखा दिया। ये ला राजा तूर, एक दूसर तूर लिया। तो यही तूरा ना, जब हमसे ना टूटे, यही तूर के दिखा दिया। ये टूट गया। अरे तो ये वाला टूट गया ना, ये वाला लेकिन क्यों ना तूर पाए? चला। मतलब 52 हाथी लागे तब हम उखड़े। चला देखा जाए, बन ये कट गया, ये ला इसे उछाल दिया ये। अरे हमार कटियो यहीं को लुकवा रहे हैं, कहाँ बाटे? हाँ तो मिल गए, हम तो जेबिया में रखे, वही पाए। चला देख ली, हम वही पेड़वा नीचे, हम शायद लुकवाए रहे हैं। चला। को बहुत दिन के बाद आवा गवा मछरिया मारे, एकदम पनिया वनिया कम होई गवा तब। अरे पेड़वा दबाई गए, लेकिन यार अगले सलिया पूरा हियाँ ले पानी भरल रहा। ओए तो। अब सुखाई गवा, हमका उम्मीद ना कि मछली ढेर होई है। चला देखा जाए मेरे ओरे। लेकिन कोठिया उठिया डाए बाटे, हो सके मछली उछली मिल जाए एक आध किलो। चला। चला बैठ के आराम से छाए में मारा जे। बाजार चले जाना प्यारे सजनवा। अरे तई नानी मच्छरदानी लगाई, आराम आराम चला, नहीं मछरिया छरिया भाग गया तो का पौबा। ठीक है, आराम है, आराम जा। हमरे में चला चाहिए, आगे ना जा वही, कहूँ गिर उर जाबा। चुप रह, हम जात है। चला, चला, चला। डरा ना हो भाई। चुप रहा, पहुँच गया। हाँ, अब शांत रहा एकदम। अब ये आराम से कटिया लगाओ एकदम आराम से। रुका, नीचे उतरे पड़े, ये कटिया ना पहुँची। हमका सुस्ता गया, सब्जी चला थका लाग गवा रहा। तो सुस्ता हम तगले से अब मारी। आराम आराम जा। आराम से बैठ जा। लगा दे। आराम से बैठ जा, आराम से बैठ जा, एकदम हिलाया ना। और एको बार गाना अगर गाए दे संजय का, संजय का गाना गाए ना भाई, बाद में गाए ले जब मछली पकड़ी बा। नहीं तो संजय यादव जानबे करत, गाना इतना भयंकर बा। और म्यूजिक जवन तेज तेज बोलत है ना, अगर कहूँ गावे लगबा ना, मछरिया डांस वांस करे लागे तो पकड़ियो ना पावे। वही तो। जानबे करत है, जैसे कि मीन्स बा बाजार चले जाना प्यारे सजनवा वाला गाना आई बा। और यहाँ कहानी कौन कौन हवेली उबेली वाला गाना गाए बा संजय सेठी, फेमस बा पूरा तरीका से। थार से घूमत है। अरे थार ना है, कुछ दिन में ऐसे वीडियो बनाओ जी ना, तो अपने सब थार का एकदम जहाज से घुमा जाए। तो। अरे मोदी बन जाओ जी कुछ दिन में, देखिए। मोदी। चुप रहा, चुप रहा, मछली आवत है। हाँ, अभी मछरिया तो आवत तो बा। एकदम आराम से जाए, नीचे बैठ के देखा, मछरी बुलकत तो ना दे, एकदम आराम से जाया। अरे सारे, अरे नानी पाए लगी लगाई, ये धीमे से कूद रहा, तेज से कूद रहा। उतर से कूदा, तू धीमे से कूदा है। आराम से जाकर ऐसे कटिया लगा था यार। आराम आराम जाया। बड़ी गर्मी रही, गएन बढ़िया नहाएन स्विमिंग पूल मा, मजा आइ गए। लेकिन काफी समय होइ गए, तो जाई अब मछरी उछरी देखी। आज तो उमरपुर बीकापुर के बाजारी बा, जाई देखी नाहीं कौनो मछरी उछरी मार लइ जाए, जाई फिर। चली देखी तो अपने तलवा मा केहू बाय त नाय, बोलते हियाँ से केहू नाय देखात है। भी अंदरवा में देखी नाहीं कौनो मछरी उछरी मारत हुए। केहू देखाते ना, नहीं है कहूँ। सॉरी, वो मास्टर आवत बाय। वो तो सोव रहा है, कोनो से लुका के देखाता है। चली यही कोनो पेड़वा के लगा देखी। ऐसे मजा आए तो गए नहाए में, बढ़िया नहायन करिए रे। हाँ, मजा तो भाई कटिया के रखे बा। कटिया का? ए, ए, रुक, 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 कौन है तै? रुक, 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 रुक ना। का करत रहे, हैं? तालाब में का करत रहे? वैसे ना आवा रहन तालाब देखे, बहुत अच्छा लगा। वैसे आवा रहे तू, ये आओ, ये आओ। अरे बाप रे। मछली मारत रहे, हैं? मछली मारत रहे, हैं? नहीं, मुझे आज के बाद आऊंगा? नहीं, मुझे जग्गू बुला कर लाया था। जग्गू बुला के लेके, हैं? उठा बैठा है। उठा बैठा। आज के बाद आऊबा? हाँ? नहीं सर। हाँ, आज के बाद आया ना। मछली मारबा। मछली मारबा, हैं? रुक, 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 रुक।